का हो, सोई गयो का? ए, सोई गयो का? गुस्सानी है का? गुस्सानी है? बोलत नहीं है? बोलत नहीं के, गुस्सानी है का, कहत ही? तोका का करे के है? चुपचाप सोई जा। हमका का करे के है? चुपचाप सोई जाई? एकर मतलब का? कोनो है नाराजगी जरूर। अरे का भा है, कुछ बतौबू? अरे हम ना कुछ बोले ना डोले, हम तो काहे का मुंह फुलाए है भौंका एस? हाँ, तू बहुत अच्छा है ना, तू चुपचाप सोवा। अरे अच्छा तो है ये ही, हाँ, का खराब है का? केहू से कम सुंदर है का हम? हमसे बोला जिन बस। हाँ, वो काहे का? अरे कुछ बतौबू कारणवा की? दत्त तेरी मेहरारू की, झूठी ने गुस्साई गई है, न कोनो रौ न भौ। नवरातन का दिन चलता है, कबो यही कहे कि चलो मंदिर में दर्शन करवा आई। ओहो, अब समझे, घूमे का मन है। हाँ, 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 घूमे वाली प्लान है। अच्छा। कल हमरे अम्मा हरन गए ही, दर्शन करके आए मंदिर के, ये नहीं ले जा सकते। अरे तो तोहरे माइन तोहका खराब करे हैं। अरे, समझ गए। रात में जब बात होत रही, खुसुर फुसुर, खुसुर फुसुर, जब हम मांगे, हम कहे नमक कम है सब्जी में, तो लाई के गुड़ दे देहू, तबे हम समझ गए कि कोनो वहाँ बातचीत चलती है, कोनो गंभीर। तोहरे माई तोहका खराब करे हैं। अरे हम सब समझ गए। हाँ, तो नवरातम में दर्शन करे बिना नाराज भया है। तो चला, कोनो बात नहीं है। होय तो सुबेरे तैयार हो जाओ, हाँ, चला। हाँ भाई, ऐसे कहबे रात की और सुबेरे भूल जाबे। हाँ, तो स्टाम्प पेपर पे लिख दे तो पक्का मनबू? जा लावा स्टाम्प पेपर लिख देत ही, अगर भरोसा नहीं है तो। अरे अब तो मनई की नहीं मुंह बनाए ल्या, जौन फुलाए हा, अब तो खुश हो जा। अपने अम्मा कसम खा, तो समझी। हाँ, कसम से, तोहरे माई के कसम है, अगर न ले गए तो। हमरे माई के नहीं, अपने माई कसम खा। हाँ, अपने माई का तो कसम न खाब। अब भाई रात भर में का प्लान बदल जाए, हमरे माई मर उर जाए तो फिर, हाँ, हम थोड़ी ना इस तरह करब, बस। तो काहे का हमरे अम्मा कसम खा ले? अरे तोहरे अम्मा मोटी ताजी हैं, उनका कुछ ना होए। आ हमरे अम्मा बुढ़ाई गए हैं। बस ये फर्क है और का। तोहरे अम्मा देखत है एकदम पूरा, हाँ, मोटाई हैं कि उनका का होए, वो ना मरी हैं। चला सब बात छोड़ा, सुबेरे चला घूम आवा। जहाँ जोने देवी देवथाने कहबू चला, देवी जी के, जय देवी मैया की। जय देवी मैया की, जय दुर्गे मैया की, जय शारदे मैया की, जय वैष्णो देवी की। चुपचाप बैठी रहा, काने का पर्दा फाड़ डावत यहाँ है। का चिल्लाब जरूरी है का? मंदिर पे चलू चिल्लाऊ। बाएं हैं बहुत, न नहाए न धोए बैठ गई गाड़ी पे, दर्शन करे जाती हैं। केका कहा कहा? नहाए ही हम, नहाए के बैठी ही। तू है गंधात है, तू नहाया है? हम अगर गंधात ही तो उतर जा, उतर जा मोटरसाइकिल से, जा केहू जौन महकत होए, जौन लक्स से नहाए होए, वही साथे बैठ के चली जा। हमका कहा कि यहाँ नहाया नहीं, जब तू सोवत रहो तब हम नहाए ले रहे, समझो? आज आप बहुत अच्छा लागत हा, बहुत अच्छा लागत हा हमका तू। हाँ, तनी मस्का पालिश तनी कम लगावा। हम सब जानित है, मेहररुअन का है। हाँ, अच्छा लागत ही। कब से? ए सुना, का खरीदबे हमका मेला मा? कौन मेला मा? दर्शन करे जाती है कि मेला देखे जाती है? दर्शन करके चुपचाप चली आओ नीचे। समझो, हम जाती हैं वहाँ खरीदी करे। लॉटरी लागी है बनवारी के। ए, चल भाई हटे रहे, टीट, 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 पीप, पीप। बुरा जिन माना, तनी के हारन खराब है हमरे गाड़ी के। ते बरे मुँहे से बोली थे, पीप, पीप। तनी हटा रहा हो, ए बुढ़ऊ, ए चाचा, तनी हटा रहा, हटा रहा। ए लौंडे, तोका कहा थे, तनी हटा रहा, हटा रहा। अरे हे, हे मुन्नी, हे मैडम के हू, तनी हटी रहा, हटी रहा। वाह, देखा देवी मैया का मंदिर देखाती है। वही चले चाहे, वाह, आ गया है। जय देवी माता की। अरे देखा तही हमहू वह देवी माता है। हम सुना, हुआँ तक गाड़ी जाए ना, ये यहीं खड़ी करते ही। ये यहीं खड़ी कर देते ही। हम पैदल जा, पैदल चला। अरे तनी और अगवा ले चला। देखत यहाँ वह पुलिस लागी है एकदम, खड़ी है सब पुलिस। अब ले चली का तो गाड़ी पकड़ ले, चालान मार दे तो फिर। उतर ले हियाँ से, हम पैदलो चला, देवी के दर्शन करे आए हैं, थोड़ा पैदल चले के चाहिए। तो का 1 किलोमीटर पहिले उतार देबे? उतार देबा का? कोनो भाड़ा वाड़ा दे है का? तोका ले चली? हमार मर्जी चला, हियाँ से पैदल चला। गाड़ी यहीं खड़ी कर देते ही, हाँ, पैदल चला। हाँ, यहाँ बहुत। तू जानबूझ के हमरे पर चढ़त हा, हाँ, सब केहू गाड़ी लेके जात है, इनका पुलिस पकड़ ले। अरे जौन वो सब जात हैं, वो सब बहन मुँह पिटा। हाँ, उनका पुलिस मारू दे तो कोनो गम नहीं। हमका तो अगर गारी दे दे तो सारे बिल्ला बिल्ली वो नोच लेब हम वर्दी से। हाँ, फिर हो जाए लफड़ा, ते बरे हम पंगा नहीं लेत, हम केहू के बात सुनित नहीं। जानत ही तू बहुत प्रधानमंत्री भा है ना? यार तो प्रधानमंत्री हमरे आगे का है? अब बोलवाओ जी, हमारा औकात देखो प्रधानमंत्री के। समझ नहीं पावत यार हमारा औकात। प्रधानमंत्री का है? जय माता रानी की, जय माता रानी की। हे देवी माता, हमरे नहीं पतरकू के दिमाग ठीक कइ द्या, हरदम गुस्सात रहत हन हमरे पर, हमसे झगड़ा करत रहत हन। हे, ई कौन मानता अटे? ई कौन मानता अटे? हैं? ई तो पहली बार मन्नत सुनत ही कि हमरे मनसेदू को खोपड़ी सही कइ द्या। यह करे आया है यहाँ, देवी से यह मांगे आया है। तो और का, सही तो कहत ही, तू लड़ता नहीं हमसे। अरे लड़का लड़की, ओका छोड़ा, तू मांगा लड़का लड़की। तोरे लड़का अभी तक नहीं है, ओका रही देवी माता से मांगत है। मनसेदू के दिमाग ठीक कर जा, पागल है क्या हम तोरे बाप की नहीं? अरे दैया रे, हम तो भूल गए। हाँ, राम नारायण का माई, तू काम का चीज तो भूल ही जात हू। के है राम नारायण? तोहरे बाबू के दमादे का बेटवा या। दत, पता नहीं का कहत है। देवी माता से मांगा लड़का, नहीं तो रह जाब हम तो रणवा रणवी। हे देवी माता, हमका एक ठे लड़का दे के है। हाँ, देवी माता धरे हैं ना लड़का एक ठे, तुरंत उठा के तोरे पर फेंक देंगे। ऐस मांगा जात है, जैसे मांगत यहाँ, जैसे रखे हैं चार पांच लड़का, एक ठे दे दे इनका। प्यार से मांगे के चाहिए। तो कैसे मांगा जात है? गोड़ ऊपर कीन जात है, मूड़ नीचे कीन जात है। कह के तो मांगा जात है, समझू? नहीं समझे। मनसेदू से लड़े के ना चाहिए, समझू? हाँ, एकदम प्यार से बोले के चाहिए। तबे लड़का भगवान देत हैं। समझू? तोरे माई बाप सिखाए नहीं तो का? भक। चल अब सब छोड़ा, चल हमका कुछ खरीदा। चला, ये मुझ चलती है। अरे वाह, कितना अच्छा मेला लागा है। हे देखा, कितना अच्छा, देखा ढेर चीज बिकाता है, कितना अच्छा अच्छा चीज बिकाता है, देखा। अरे बिकाता है तो का करी हम, जैसे पहली बार का तो मेला देखे आए, आपन दलिद्दरतम छोड़ द्या। बहुत दलिद्दर यह है, ऐसे लागत जैसे कतौ घूमे नहीं आए, बनवारी कतौ घुमाए नहीं आए, बेइज्जती करवावत है, नाक कटवावत है चार मनई के सामने हमार। हम का कुछ कहत है का? अरे राम, का ले? का ले ली? अरे तो पूरा मेलवा उठा ले चला। कहा तो ट्रक मंगवा दी, भर ले, हाँ? सब ले ले, काहे के छोड़बू? चला ले, खरीदा, हम तनी अपन स्कूटी लाइन से लगा दी, नहीं तो कोनो उठा ले जाइए तो फिर डांड़ो दे के पड़े। राम खिलावन के बाबू के अटे। अच्छा ठीक है, हम चलते ही आवा। अरे फूल वाले भैया, ए माली भैया, तनी के यह हमार स्कूटिया तनी देखे रहता तो हम तनी के 2 मिनट I गए। हाँ, एक पत्ता चाट खाबे और तनी के जौन सेंधुर उंधुर लेंगे खरीदवा दे यार, आवत है यहाँ। का भवा, कुछ लू? लेत ही। ए भैया, ये कितने का है? ए भगवान, लगाए से लागत है 4 घंटा अब। लेत रहा तनी, तनी देखी अपन स्कूटिया में तनी एक बार एक नजर देख ली। का होइगे स्कूटिया हमार हो? यही तो खड़ी करे है। का होइगे यार? ये आई का होइगे? कसो माली, हे माली बेटवा, हमार स्कूटिया का होइगे हो? का, का, का? हम नहीं जानी। भगवान, का होइगे हो? हमार स्कूटिया का होइगे? अरे मोरी माई हो, स्कूटिया हमार का होइगे? ले गए चोरवन पेल ले गए का यार? हे चुलबुलवा के माई, अरे जल्दी आओ, स्कूटर चोरी होइगे रे। अरे मोरी माई हो, अब का मुंह देखाउब? राम खिलावन के बाबू की स्कूटी मंगनी मांगे रहे हैं। अरे मोरी माई, अरे भैया केहू देख्या का होइगे स्कूटिया हमार यार? अरे यह यहीं खड़ी करे रहे भाई, पियर पियर रही ही। और वही माली का कह के गए रहे हैं सार, कहता है हम का जानी। का भवा, का भवा चिल्लाता है? अरे चुलबुलवा के माई, अरे नास होइगे रे, अरे स्कूटिया केहू चोरा ले गवा। हाय दैया, अरे राम रे, कैसे चलब घरे? तोहका घरे के चिंता लागी है पहुँचे का, एका चिंता नहीं है कि जेकर मंगनी मांग के लाए है, ओका का देबे भगवान। अरे राम हो, कैसे होए अब? अरे भगवान हो, अरे मोरी माई हो, कैसे करी राघो? अरे हमारी स्कूटी केउ चुरा ले गवा।